ना, हाँ। 1.5 दिन तक कंटिन्यू करता रहिए, करता रहिए, वही बेडे पे करता रहिए, करता रहिए, एकदम एकदम। जाप होत रहा। हाँ, अच्छा। एकदम। आज पंडित जी हमरे घरे अइहैं, आज पंडित जी हमरे घरे अइहैं, हमरे मनवा के बतिया बतइहैं जरूर। अरे पंडित जी बताई न लइका कब होई, पंडित जी बतइहैं आज लइका कब होई। अरे लइका कब होई, हम माई कब होई, पंडित जी बतइहैं आज लइका कब होई। पता ना केतना टाइम होत बाटे। पंडित जी कहे रहन 11 बजत बजत हम आ जाबे, तनी साफ सफाई कइ देई। ए, हे, कहाँ गया हो? अरे लहुरा देवरवा लाला गड़िया हरदम घुमा करेला। कहाँ गया छोटकू? कहो ए देवरू? का जनी कहाँ? हाँ भौजी, हाँ, हाँ, हाँ। कब से तोह चिल्लात है, कहाँ चला ग रहा? गए रहे जौन समनिया भेजे वानी के ना, हाँ। ना मिले। ना मिला? ना। कैसे ना मिला? रहबा ना करल उहाँ। अच्छा, टाइम देखा, टाइम कितना बजे, टाइम बहुत बजे। देखा, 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 तई जल्दी देखा। 10:30 बजे वाला हो। 10:30 बजे का? हाँ, हाँ, 10:30 बजे का। अरे बप्पा रे, तब तक पंडित जी अउते हुइहैं। 11 बजे कहे रहन हम आइ जाबे। पंडित जी आवत हैं? हाँ, हाँ। कवन काम हो? पंडित जी अरे, आवत हैं। सुनबा जल्दी। हाँ। आई जाता रच के ना। हाँ। हाँ, काके एक दुआरवा ना, ऊ हउए केला के पत्ता। हाँ। और तुलसी के पत्ता। हाँ, हाँ। और दौना के पत्ता। हाँ। और आम के टल्ला और नीमी के टल्ला। हाँ। वही काकी के दुआरे चला जा, कुल चीज मिल जाए और लेके फट से चला आवा। फट से? हाँ, पंडित जी अउते हुइहैं। नहीं, केहू शादी पड़ल हो, तोहार शादी होई का है। का सोचा था तू? कुछ ना, ये सोचत रहे। हाँ। कि बिना हमसे पूछलू एको बार? का तोहसे पूछी? बिना पूछे शादी कराई जात है? हैं? हैं? शादी? केकर शादी? कैसन शादी? अरे पंडित जी बुलाओ तो शादी कराओ बिन ना। अरे नहीं, शादी ना। हाँ। हवन करावे के, हवन। अच्छा, हवन करावे के। हाँ। अरे भौजी, हम तो कुछ और सोच ले रहे। और ना, अबे तोहार बियाह शादी के करत बा? हाँ, तो सही बात। देखे ताके आवत बा? नहीं, नहीं, नहीं। बियाह भी देखू दा, हाँ? नहीं। वो जानत हा, देवरू, हम अकेले ही बड़ा पक जात है, बड़ा बोर होइ जात है। हाँ। और हुआ पीछे पीछे बियाह शादी भा, पर साल ओकर बियाह भा, देखा ओकर चिंटू का बहू का। अच्छा, हाँ, हाँ, ओकर हाँ। जुड़ुआ दू ठे लड़का होइ गयन। दू, दू ठे? और हो प्रधनवा बहू के देखा, ओकरे एक महीना पीछे ओकर भा, ओकरे लड़का होइ गया। और हाउ देखा ओकरे जौन हाउ संवरकी पतिलकी है, हमसे अथुआ में बियाह भा है। हाँ, मुँह से, मुँह से वो। अब है ओकरे जौन हो 5-6 दिन भा लड़की भई है। और हाँ। हमरा कुछ ना होत बा, ना लड़की, ना लड़का, कुछ ना। उ बहुत हम परेशान है, अकेले हम अच्छा ना लगत, हम सोचत है हमरे लड़का होइ जाए। हाँ। यही के नाते ना, हाँ। एक जने बताएन है, हाँ। एक ठे पंडित हैं। पंडित नमवा का हो? पंडित के नमवा बहुत जाना माना पंडित हैं। नमवा का, नमवा, नमवा? नमवा उनकर हउवे मंडोले पंडित। हऊ मंडोले पंडित जी? हाँ। अरे, ऊ तो पहुँचा है एकदम। एकर? अंगुरी पकड़िहैं ना, हाँ। गट्टा तक आई हैं। अच्छा, बहुत पहुँचा है एकर मतलब। हाँ, अमेरिका तक चर्चा, अमेरिका तक। अच्छा, हाँ। हाँ, तो उन्हीं आवत हैं। आवत? और इतने ना, हाँ। वो जौन संवरकी ना हुए, हाँ। ऊ न कहेस हमसे, हाँ। कहेस, "दीदी, हमरे देखा ना होत रहन हैं, हाँ। और तोहरो ना होत हन, हमरे ना होत रहन, उन्हीं आए रहन हैं ना, उन्हीं आए रहन, कहे न, दीदी जौन है, एक रात और एक दिन कमरा बंद कइके एकदम हवन भा, ओकरे तुरंते होइ गए।" तुरंत ऐसन करा भौजी, हाँ। मंडोली पंडित जी के तुरंत बुलावा। हाँ। और ऊ एक रात एक दिन कराए रहल ना, हाँ। तू 3 रात 3 दिन करावा। हाँ, जैसे में होइ जाए वैसे सही। हाँ, हाँ। चला ठीक है, जा समनिया लेत आवा, अउते हुइहैं पंडित जी। हाँ, हाँ, केरवा के पत्ती ओत्ती लेके आवत ही। हाँ, जा, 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 हाँ, हाँ, फट से लेके आ जा। बस, लेके आवत ही। आवत हुइहैं, चली जो काम धंधा कइ ले, बर्तन धोइ दी, पानी उनी देबै के। पंडित जी चला आवा, पंडित जी चला आवा। पंडित जी के जब फुर्सत रहे तब त चला आवे। केतना जजमानी देखी, बतावा, कुंवारे के अलग, बियाहे शादी वालन के अलग, और लड़किया बच्चा वालन के अलग। पंडित जी केतना देखे अकेले। चेला निकालत रहे, त उहो कहला, "नाहीं पंडित जी, हमसे ना हो।" अरे भइया, गंगा जी में नहाए के रहा है, त तू काहे के चेला नाहीं बनत है? बतावा, हम एहर से डुबकी मारत है, ओहर निकरत है, ओहर से डुबकी मारत है, एहर निकरत है। देखी एकदम उबियाई जात है, जवान से लेके अधेड़ तक देखत देखत एकदम उबियाई जात है। आज, अरे बाप रे बाप, आज तो ओके टाइम देले है रुनझुनवा के, कनिया अगोरत होई हमें। अरे बाप रे, चली नहीं तो गड़बड़ाई जाई वहाँ। चली हाली हाली, बहुत टाइम होइ गयल। हाँ, तो आज उलट पलट के लेब हम, छोड़ब नाई। जौने हिसाब से कनिया बतावत है न, आज तो हमार लगत है मूड बन जाई हमार एकदम। कनिया एकदम नवर, मतलब एकदम शौकीन बाटिन। उहो मैटर लड़किया बच्चा वाला बाटे। हाँ, तो चलत है आज, उनहु खो मत के कह देब। चली हाली, हाली, हाली। देखा, चार्ज नइखे बा का इहो? लगाए देब कन्या वाले में। चली हाली हाली। फूल तोड़ के जुटाए ले है, लोटा रख दे, ये पानी लिए वही के रहे, पंडित जी आवे तुरंत पानी लिया दी, ये चदरा इहर लिया के रख दे। कनिया। अरे, पंडित जी आ गए। हाँ पंडित जी, आई, आई। जजमान। आई पंडित जी, आई। आई, आई, विराजमान होई पंडित जी। अरे, पंडित जी। अरे, ए कन्या। गोड़ छुई के प्रणाम। गोड़ ना छुअल जा। पंडित जी, गले लग चला। गले लग जाता? हाँ, कन्या, आपसे जानत रहे, पंडित जी के गले लग जाला। अच्छा, ठीक है। हई, हई, बिछौना बिछा दी पंडित जी। बिछाओ, बिछाओ, जजमान, बिछाओ। अब ई कहते हैं? हाँ, पंडित जी। घरा में लाइट बा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, है ये हमार तो ई टार्चिया लगवा दे। ई टार्चिया पंडित जी का करे लेके चलत हन दिने के? जब रूमवा बंद हो जाला ना, हाँ। ये लाइटिया काम देला। अच्छा। हाँ, काहे से कि हमार हेराई जाला कुछ ना, हाँ। खोज ले ले। अच्छा। हाँ, बिछाओ, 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 बिछाओ। रूमवा बंद हो जात है, लाइटिया। हाँ, बैठी, बैठी पंडित जी, बैठी। कुहू कन्या, और केहू ना है का घरा? ओ, हाँ, हैं, एक जन, एक जने हैं। एक जने बाटा? हाँ, एक जने। कहाँ बाटन? आवत है ना भाई, सामान जुटावत है। अच्छा, अच्छा। हाँ, बैठे, बैठे। फुलवा इतना ही हो जाए पंडित जी ना। अरे ये कन्या जवन रही हो जाई। समनिया कहाँ बा? समनिया अबे लेके आवत हन। अच्छा। पानी ले आई तब तक हम बैठे। आए कन्या बैठा, पानी का लिएबू। बैठा, बैठा। पानी ले आए पंडित जी, पियास लाग होए ना। ले आवा, ले आवा, अच्छा ले आवा। ले आवा, हमें उ पनिया कौन जरूरत बा? हमें जवन करे, एक बात बा, आए गे बहुत सही करे हम। हमें तो लगत रहा कुछ सोचत रहे कि ज्यादा एज होई, लेकिन कन्या तो एकदम कुंवारे ही नहीं लौकत हईन। हाँ, अब आज तोहरे होम ग्यार कई देबो। चली पंडित जी के पानी पिया दी। अरे, गुड़ा तो पाँच भेली रखे रहे है, ई त चारे है, लागत यहीं धक चली गए, एक भेली कुकुरा उठाई ले का? कुकुरा ले हुए तब तक कुल जूठ होइ गए। चला, कौनो पंडित जी देखत हन, एक भेली ले गए, कुल थोड़ी ले गए, चार ठे बच्चा भी हम पिया देबे। फूल है गुलाब का। पंडित जी, पानी। आयु कन्या? हाँ, हाँ, पंडित जी। रखा कन्या, रखा। रख के बैठिया। अच्छा। हाँ, बैठिया। कहाँ बैठे पंडित जी? यहाँ बैठिया एकदम। अच्छा, यहाँ? यहाँ, यहीं बैठे जजमान एकदम, एकदम सट के। जितना सट के बैठबू, हाँ। उतना लाभ होई। अच्छा, अच्छा। हाँ, ई फूल। अच्छा। हाँ। ई प्यार का पहली निशानी बा। एके माथे चढ़ाई ली? हाँ, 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 एके कबूल करा, कबूल करा। अच्छा। काली कन्या, लड्डू ना रहा का? उ पंडित जी बाजारे ना जाए पाए ना, हाँ। त ई घरे गुड़ हो, घरे का। कहो जजमान, घरे खाई? हाँ, हाँ, घरे का। ऐसा ना ना, और होई ना? हाँ। 2 किलो बांध दे। अच्छा, हाँ, तो पानी पी ले। कन्या, ऐसे गुरुजी के पानी पियाई जाला? तब कैसे गुरुजी, गलती होइ गई, क्षमा करें। हाँ। कैसे पियाई जात होके बतावें, हम पियाई ना। जजमान जानत हो? हाँ। का कही जाता? हाँ। तू हमके खियावा और हम तोहे खियाई। लेकिन पंडित जी, हमें आप काहे खिअइहैं? अरे जजमान, तू ना जनतू, हम जवन कहत ही उहे करा। ई कौनो विशेष उपाय है? हाँ, एसे लाभ होई। अच्छा, अच्छा। हाँ। जौन काम बदे हम बुलाए हैं। हाँ। अच्छा, ठीक है। कहत ही कन्या। हाँ पंडित जी। और तोहरे घर में सब ऐसे बा जैसे तू बाटू? हाँ, सब ऐसे नाई बाटे। कन्या, तू तो एकदम लल्लनटाप बाटू। अरे पंडित जी, ऐसन काहे कहा था? ले, गुड़ खा, गुड़ खा। पंडित जी, पनिया। पंडित जी, पनिया पी ले। रुका कन्या। अरे हाँ, जब आत्मा शुद्ध है, परमात्मा शुद्ध है। हाँ, अब आगे बतावें पंडित जी, आप का करे का? अब कुछ करे ना हो कन्या। हाँ। सर सामान कुल होई गेल हो? हाँ। हाँ। हाँ, होइ गया। अब आवत होई लेके। और कहो कन्या, ई जौन पहिने हो बहुत अच्छा लगता। अच्छा पंडित जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद के ना कौनो जरूरत है जजमान। हाँ। ना, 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 ई सब अथुआ चलाला, चलाला। हाथ दिखावा, हाथ दिखावा। ई का पंडित जी? ई? हाँ। ई शुभ रेखा हौ। बहुत नरम बा, एकदम नाजुक बा। ई का करत हो पंडित जी? आए कन्या, ई ना, ई त जोग बा। ई त लागत पंडितवा के नीयत ना सही है का, ना को बुलाए हम, पता न काम के जान होइ जाए, ऐसे होए कौनो बात। तब देखें रेखवा पंडित जी, रेखा का बतावत है? कन्या, तोहार काम होइ जाई। हो जाए पंडित जी? जाप करे के पड़ी। जाप? हाँ, 1.5 दिन वाला जाप करे के पड़ी, एकदम एकांत में। एकांत में? हाँ, एकदम एकांत में। एकांत मतलब कतौ बहुत दूरी जाए के? नहीं, नहीं। हाँ। रूम होई ना? हाँ, हाँ, हाँ। मतलब बेडरूम होई ना? हाँ, हाँ। हाँ, बेडरूम होई ना? मतलब ओमा और केहू आना जाना ना हो ना केहू के? नहीं, वैसे हमरे घर में केहू नहीं आवत जात। हाँ, हाँ, बस, बस, तोहार काम होइ जाई, तोहार काम होइ जाई। ई जाप करे के पड़ी, जाप। अच्छा। 1.5 दिन, 1.5 दिन, एकदम एकांत में। अच्छा। अच्छा, ई बतावा कन्या। हाँ पंडित जी। कि प्रॉब्लम का बा? प्रॉब्लम पंडित जी, हमार आदमी 3 साल से बाहर हैं, हमरे लड़का ना होता। 3 साल से बाहर हन? हाँ। तोहरे लड़का ना होता? ना पंडित जी, हम चाहत है हमरे लड़का हो जाए। 3 साल से तोहार आदमी बाहरे बाटन? हाँ। तोहरे लड़का ना होता? नहीं। एके बदे काहे परेशान हो जजमान? ई त मिनटों के काम बा। अच्छा पंडित जी। हाँ, ई खाली हमार कौनो जड़ी बूटी लिहे हन का पंडित जी? हाँ, उही के नाते ना समनिया मंगावत है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हम जानत रहे। वो हवन वन कराए के? 3 साल से एकदम पैक बा, खुल जाई, नसीब तोहार खुल जाई। अच्छा, अच्छा। हाँ, 3 साल से तोहार नसीब पैक बा जो ना, हाँ। खुल जाई। अच्छा, तो ओनहु से फोन कर दी का तब? फोन करके बताई दी? नहीं, नहीं, नहीं। हाँ। ई चीज तब तक जिन बताए जब तक हो न जाए। केहू के न बताई पंडित जी? नहीं, ये कन्या जिन बताए। अच्छा। और अबहीं घरे में के बा? घरे में हमार बूढ़ा बुढ़ऊ चला गए बम्बई घूमे। बहुत सही। एकदम नंबर एक। हमार जो है छोटका देवरवा बाटेन। छोटका देवरो बड़वार है? हाँ, बाटेन, अबे बड़ी लड़के बुद्धि बाटे। अबे लड़का है, बहुत दिन के ना, खाली बढ़ गए हैं जल्दी से। अच्छा, देखा, देवरे के तोहे मतलब एकदम दूरी रखे के पड़ी। काहे के पंडित जी? देखा, टोक टाक लगा दे तो कुल काम चौपट हो जाए। हाँ, उन बहुत पिटिर पिटिर बोलत है पंडित जी, सही आगे में बताए जा, सही करा। हाँ। उन कहीं भौजी ये कहा, भौजी वो कहा, भौजी हे कैसे हो, भौजी हऊ कैसे हो, उन जरूर टोक टाक करत हैं, सही का। हाँ, हमार काम हो जाए पंडित जी, ना? समझ गयो, समझ गयो। और एक जाप कह दे ही। अच्छा। ABCD वाला। अच्छा। पकड़ा कन्या की। ई का है पंडित जी? पतरा, पतरा। अच्छा, अच्छा। ई त बहुत बड़ी गलती होइगी साला। कहो कुल पढ़े लिखे वाला लड़कियन के कितबिया हम उठाए लियाए, पतरा कुल लियबे न करे हम। हे देखा, मुर्गा मुर्गी छापल बाटे, लेकिन जजमान के का पता बा? का कहत हन पंडित जी? जजमान? हाँ। ई पहिला मंत्र बा। अच्छा। हाँ, ई मंत्र बोलले के बाद काने में फूके के होई। अच्छा। हाँ, चला। हाँ। ठीक हो कन्या, ठीक हो। हाँ, एक एक के बता। हाँ, एक एक के पंडित जी। वन, one, to, to, three, three, four. Four. कन्या, देखो हमारी ओर। काने में मंत्र फूका कोई। ई कौन मंत्र हो पंडित जी? एक उता जोग होई है। का करत हो पंडित? आई मंत्र मारत है, का करत, हमरे कुछ समझे में ना आवत है। देख ले एक बार, देख ले का जात है। हाँ, हाँ पंडित जी, आप का करे खाओ? देखा जजमान, ABCD वाला पूरा जाप करे के पड़ी। अच्छा। ये जाप से का होत है? ई जाप से ना, हाँ। योग बनाला, योग। अच्छा, योग बनत है। हाँ, संयोग बनाला। अच्छा, हाँ, हमें ना, हम का जानी पंडित जी। हाँ जजमान, तू ना जानबू। हाँ। जब योग बनी, हाँ, हाँ। तब मतलब संजोग बनी। अच्छा। जब संजोग बनी, हाँ। तब मनोकामना पूर्ण हुई। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक। जाप शुरू करी जजमान? हाँ, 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 शुरू करें पंडित जी। शुरू करी कन्या? हाँ, शुरू करें। हाँ, तब शुरू करी? हाँ, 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 शुरू करें। A B C D E F। ए पंडित जी, ई तो लड़कवन पढ़त है, सुनीत है। नहीं जजमान। हाँ पंडित जी। ई ABCD के जाप बा, महामंत्र बा। ई महामंत्र, ई दूसर काम है, ई दूसर काम है। कन्या, तू ना समझबू, ई हमार नड़वा तीन बित्ता रहा है, साला छोट कैसे होई है? तब अब आगे का करे के बा? आगे हम जाप करती कन्या, टोक टाक ना लगावे के। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है तब। अब कहाँ तक गए? हाँ, फैन तक। आगे शुरू करी कन्या, टोक टाक जिन लगा। अच्छा, ठीक है। ठीक है। G H I J K L। इहे तो कुल लड़कवा चिल्ला चिल्ला पढ़त हन, कैसन पंडित जी? M N O P Q R S T U V W X Y Z। खत्म, खत्म। कन्या, टोके के नाई। अच्छा, अच्छा। टोक टाक नाई लगाई जात जब मंत्र बोलल जाला। बीच में टोक लगाए से सब गड़बड़ाई जाला, समझू? तो ई एक जाप खत्म होई है। अब सामान कहाँ बा? सामान, सामान कहाँ बा? ए जजमान। पंडित जी कहा टोका के नाई ना? अरे, समनिया कहाँ बा? समनिया वही घर में बा। घरे में बा? हाँ। घरे में करावत होई? कहाँ करावत हन? जहाँ करावत होई, वहीं कराई देइहैं। देखा कन्या, अब तोहका समझा देते हैं हम पहिले। हाँ। एकर पूर्ण रूप से विधि विधान समझा देते हैं। हाँ, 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 पंडित जी। देखा, ये पूजा पाठ में टोक टाक न रहे के चाहिए। अच्छा। हाँ। हाँ। ई पूजा जौन हो, दुई मतलब आत्मन का मिलन होला। आत्मा के मिलन? हाँ। पूजा में कहाँ आत्मा के मिलन होत पंडित जी? हम तो सुनी थे बियाह, शादी, जब शादी के बंधन जैसे बंधत है। आदमी और औरत का मिलन होला, हाँ। त वैसे ही जौन करावे चलते हम, हाँ। ई एक प्रकार के उहे सिस्टम बा। मंत्र द्वारा। हाँ, मतलब तब जाए के ई तोहार मनोकामना पूर्ण होई। अच्छा, वही मंत्र मारिहैं गुरुजी? हाँ। अच्छा। ई मंत्र में एकदम टोक टाक केहू ना लगावे। अच्छा। हाँ। और ई ठीक है। ई जौन हो, मतलब 11 बजे रात से स्टार्ट होई। हाँ। हाँ, एकरे बाद हाँ। डेढ़ दिन तक चली। अच्छा। हाँ। ठीक। एकरे बीच में अगर टोक टाक के लगाई दे, तब कुल समझा बेकार। ठीक है, हम मना कर देब पंडित जी। और कन्या सुना। हाँ पंडित जी। जौने घरे में जाप होई, हाँ। वह घरे में हाँ। लाइट जौन होए, हाँ। ओके निकाल दे। लाइट निकाल दे? हाँ। काहे के? देखा कन्या, तोहे ना समझ में आई, ओकर लाइट निकाल के धइ दे। अच्छा। हाँ, उहाँ होम जाप होई, जोने दिखाए ना। अच्छा। हाँ, और ठीक है। और एक ठे बिस्तरा हाँ। बढ़िया से लगाए दे। अच्छा। हाँ। ठीक है। ठीक। और कन्या, तोहार काम एकदम पक्का हो जाई। ठीक है पंडित जी। हाँ। ठीक है। तुहार ई इतना करवाए नवा, डेढ़ दिन करवाए लेबू, त तोहार काम एकदम पक्का। अच्छा। एक चाहत हू लड़किया, हाँ। दुई ठो हो जाई। अच्छा। अच्छा, तो समनियो मनिया देख ले कितना हवनिया में लागे। अरे कन्या, उ तो देख ही लेब हम, हाँ। कितना लगी, कितना ना लगी। ओकर अंदाजा हमें, मतलब देख लेब हम ओके। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है। कम बेसी रहे तो कौनो दिक्कत ना हो ना? नाही कन्या, अच्छा। जहाँ तू बाटू, तोहार खूबसूरती बाटे, वहाँ सामान कम बेसी से कौनो मतलब ना हो। हम तो सोचे रहे कि बच गए, लेकिन आइले के बाद तो समझ में आवत है कि एकदम एक आध बार तो लागत है पंडितवा छिनरा है। अच्छा, जजमान। हाँ पंडित जी। एक फूल और ले ले। ई कौन जाप का है? I love you वाला है। I love you वाला? हाँ, I love you. लेकिन पंडित जी, I love you तो तोसे हम प्यार करत ही ना। पंडित जी, हवन करावत हन कि प्यार करत हन? देखा जजमान, नाहीं समझत हो तू। अभी का पंडित जी? देखा, ई मिलन वाली बात हो। जब तक मिलन न होई, तब तक लड़किया बच्चा कैसे होई? नाहीं समझत है जजमान, घरे में चला, घरे में चला। का कहत है पंडितवा, हमरे समझे में नाहीं आवत है। छोटकू, ए छोटकू। छोटकू? वो अपने देवर से पूछ ले, समनिया रखे हैं घर में। अच्छा, अच्छा, हाँ। ए छोटकू। हाँ, भौजी, हाँ, आवत यहाँ ही। आवता? ई कहत रहे है ना? हाँ। ए, हमनी समनिया घर में रखे लिया कि? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, यहाँ पंडित जी आ गए हैं। अरे पंडित जी, पा लगी। हाँ, खुश रहा, खुश रहा। अरे पंडित जी, तू? चीन्हत बच्चा हमें? अरे, तोहार तो चर्चा पूरे विश्व में हो। कहीं सार कुछ गलत सलत ना जाना। जान तू भौजी? हाँ। इनका चर्चा पूरा अमेरिका ले, अमेरिका ले। अच्छा, अच्छा, ठीक ठाक है ना? नंबर 1 का है। अच्छा। बगलिया ले गउँवा में ने? हाँ। 60 साल का मेहरारू रहल, 60 साल। हाँ। लइका बच्चा ना होत रहे। हाँ। ऐसा मंत्र मारे, 2 मिनट में होइए। सही कहा था? हाँ। आउ जान तू भौजी? हाँ। जेकरे जेकरे ना होत ना, हाँ। ओके ओके नहवाई देत हैं। चाहे उ 20 साल को होए, हाँ। चाहे उ 15 साल को होए, चाहे उ 30 साल को होए। अच्छा? हाँ। अच्छा, गारंटी के साथ होवत हन का? नंबर अरे कन्या, तू टेंशन जिन ला, हमार पूरा चर्चा बा होआवे में। अच्छा पंडित जी। हाँ, हम मतलब बहुत जानकार पंडित जी हैं। हाँ। मंत्र तंत्र बहुत ज्यादा जानत हैं, होम जाप करा दी, हो जाए लड़का ना? हाँ। अच्छा। अरे जान तू करियई के। हाँ। डेढ़ दिन। हाँ। बंद कमरा में। हाँ। मंत्र मारेन, देखा ओकरे दू दू ठो होई। हाँ, हाँ, ओकरे भन उहे बताएस मैंने, उहे बताएस, ओन्हे बोलाइ ले। अच्छा, उहे बताएस। हाँ, हाँ। ओकरे दू ठो होई गेन? हाँ। कहो, एक्के बार में दू ठो होई गेन? हाँ, हाँ, ओकरे दू ठो। नहीं, वो बढ़िया से ओकर मंत्र जाप करे रहे, देखा, दुई ठो होई गेन संगे। हाँ। डेढ़ दिन तक कंटिन्यू एकदम करते रहिए, वही बेडे पे करते रहिए, करते रहिए एकदम। बताओ, दू ठो होई गेन ओकरे। जाप होत रहा। हाँ, अच्छा। एकदम ऊपर नीचे, ऊपर नीचे, एकदम ओकरे समझा कि सफल हो गए। ओकरे तू डेढ़ दिन कइले ना, भौजी के तू 3 दिन का, 3 दिन। इनके तीन ठे, तीन ठे हुए। देखा, सही कहा। छोटकू उतना समनिया, तब सामान ढेर लागी हमन 3 दिन आए कन्या, तू सामानी के फेर में जिन पड़ा। 10 आंग बड़की पैकेट लेहे है। ना, ना, 5 रुपया वाला दे, 5 वाला। तब उतने में कई दिन चली, चली। हाँ, चली, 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 चली। अच्छा, चली। अच्छा, हो जाए? हाँ, हाँ, होइ जाए, होइ जाए, होइ जाए। अच्छा। 3 दिन जाप करब, 3 दिन। अच्छा। एकदम, एकदम बिस्तरा रोज साफ करके एकदम 3 दिन जाप करब। चला, चला, सामान देखाओ। हाँ, चला, और चलो, छोटकू, देखी समनिया तब। हाँ, चला, चला। व्यवस्था देख ले तब। चला, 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 आवा, आवा। अब तो लगत तो काम होइ जाई। हम तो सोचे रहे कि बूढ़ ठेल बा, लेकिन ई तो कन्या एकदम करी बाटे। हाँ, चला।